अरे भइया, बड़ी तेज कुल्ला लाग बा, बहुत तेज पेटवा झरत बा, काव करी? काई आई जाई बाबू, जल्दी कह के आई, बहुत तेज लाग बा। अरे भाई, अरे बहुत तेज लाग बा भइया। अरे राम, बहुत तेज पेटवा झरत बा, कहाँ बैठ जाई? अरे यहीं कहूँ बैठ जाई का? अरे राम, अरे बहुत तेज कुल्ला लाग बा हो। अरे यार पेटवा, अरे बहुत तेज झरत बा। अरे यार, बहुत तेज लाग बा। पर्ची आई गे, जौन बा देखातो ना है, ओए कि पठई जाए, देख आवे, गन्ना वन्नवा कैसे बा, जौन बा, का जनी गौवा वाले सुन न लई जात हुए। ए भइया, हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ। का अमरनाथ भइया, हियाँ आवा। हाँ, का? यस बा भइया, जौन बा, हाँ। पर्ची आई गे बा। हाँ, हाँ। और गन्नवा कटावे के बा बिहान। हाँ, हाँ। और जा एक दाएं तू देख अउत्या कि गन्नवा कस बा, साँड़ वाँड़ तो ना हला है कि तुरत क्यों ना है। पंची जौन बा गउँवा में जनाई दिहा कि बिहान पर जौन बा, भइया के गन्नवा कटे के बा। ठीक बा। हाँ, तो जा देख आवा भाई जौन बा, हम कहियो दिन भर हरा रहा गन्नवा, पनियो इसे देख लिया कि पानी सुखान बाटे कि वैसे ही बा। ओ, वहीं बगलिया सरसैया बा, वहीं देख लिया खाद डारे लायक भय बा कि ठीक बा, ठीक बा। अब जाब तो इतना कुल तो करबे करब, जब मेड़वे लाए जाब तो। देख के आवा, हम जाई जौन बा, ठीक बा, तू लोग काम करत जा, तू जा, हम देख के आवत है। ए। एक परतगा भइया, लेकिन गन्नवा वाला जाई देखी पानी वानी झुरान बाटे कि ना, नाहीं पर्चियो आ परी बाटे। और कैसे का होए, का ना होए, कुल बड़ी दिक्कत के बात होई गबा। सरसों तो बढ़िया बाटे और गन्ना में देखी पानी बा कि नाहीं बाटे। पानी होए तब तो कुल कमवे गड़बड़ाई जाए। हाँ, हाँ हो, पानी वानी तो नाहीं बा भइया, पानी वानी तो नाहीं बा। हाँ, ठीक तो बा, काटे लायक होई के बाटे, तो पर्ची आइन के बाटे, चली बताए देई कि जौन बाटे भइया गाड़ी वाड़ी आपन तेल वेल ले आइला, और गन्ना भिजवाए दिया। अरे भइया! आए बा का सार? कौनो आए बाटे, का सार? अरे राम हो, कौनो आए बा? कौनो आए बा, जा भाग ले भइया। बस, बस। अरे भइया, अरे भइया। का भे हो? अरे भाई, गन्नवा में कानी का भड़, भड़, पड़, पड़। पता ना कानी का थर, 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 थर कुल करत बा ना, कुछ समझ में ना आए। जानी ना पाया? ना जान पाए ना रे भइया, एकदम रोवा काट भइया राजू नहीं। चलो देखी तो। हुआँ, अब भइया जाब ना। अरे चल बा यार। ना, अब जाब ना, कुछ जाई देखी तो भाई, जाई देखी काजू का। ले लिया। अच्छा, चला, चला। आवा देखी तो। हमार तो हिम्मत आवा देखी तो, कहाँ रहा भइया? कहाँ, कौन भइया, बस यही रहा है, यही रहा है। हाँ, तू जा देखा तो। निकल रे, कौन है? देखा तो। निकल। निकल, कौन है? निकल। अबे निकल, निकल, निकल भाई, निकल। निकल। पता लाग भइया। निकल, निकल। हाँ, ये भाई, ये कौनो मनई आई था। मनई, हाँ? हाँ, निकल। अब का सा, नहीं बाबू। भाड़, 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 नहीं बाबू। भाड़, अरे निकल। नहीं भइया। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। दादी का भड़, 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 पड़, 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 का करत रहा? अबे भइया, नहीं भइया, मारा ना। हाँ? का करत रहा? ना मारा ना भइया। कैसे है ले, बताओ। मारा ना भइया। नहीं भइया। गन्ना बोए है तू। कैसे बात है? क्या भइया? का करत रहा गन्ना में? अरे भइया, गरम कुल्ला करे। कुल्ला करे? हाँ। या सारे, यह बड़ा बताया जौन बा। अब बिहान कहो, पर्ची आज बिहान का कटवा में हम तू हगत है, तू हो? अरे भइया, जान ना। तोहरे बर्दाश्त ना रहा। अरे भइया, पेट झरत रहा है। जा थारे वारी कहूँ हग। हाँ। ये गन्ना बा भाग्या ना बताई देत है। हाँ। हाँ। भइया, जानते हैं कैसे होत रहा हमरे? हाँ, कैसे होत रहा, बताओ। बिजली और गरज साथ छींटा पड़त रहा भइया, का करी, हमारा चला बिजली गरज के साथ हाँ, ससुर के छींटा पड़त रहा। हाँ, पर लागे तो ठीक सही हो जाबा। भाग, भाग, भाग। हाँ, हाँ, सही काम किया ना। अरे, बल्टिया के लग जाए। लेके जा, लेके जाती बाबू। अबे, दूसरे खेत में कैली भइया। दूसर क्यों लेके जाए? निकल, निकल, निकल। चड्ढी भाई वाला देखना पड़ा। अगे आए रहे हमरे गन्ना खेते में बिहान जौन बा, मनई से कटवाऊ एका कैसे कटी है? वही बार जाया था रे। जाती भैया। हाँ, बतावा। गाइस, हम आ गए एक और कॉमेडी वीडियो के साथ। हम अपने परिवार के साथ यहाँ शूट करने आए हैं और हमको लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कीजिएगा। जय हिंद।